नमस्ते समधी जी, बहुत सबेरे सबेरे आइ गयो। आ बैठो सब जने। का करी समधी जी, हमार लड़िका बहुत तनतनान रहा, सबेरे से कहत रहा, "चलो बिटिया देखे, चलो बिटिया देखे।" रहाइस नाई होत रहा, यही नाते हमरे सब चला आवा गए। हमहू सोचेन, चलो सबेरे सबेरे होइ आवा जाए, ज्यादा लेट लपाट ना कीन जाए, न दुपहर होइ जाए, खूब तेज घाम होइ जाए। एक बात कही समधिन जी, तोहार लड़िका बड़ा सोझ, ओका देखते मान हमरे सब पसंद कइ लिहन। तू का जानत हो कि तोहार दामाद कौन मेर है? एक नंबर के लड़ाकू, चुगलीखोर, नौटंकीबाज है। जब बियाह करबो तब जनबो कौन मेर दामाद पायो। चुप रहा गुलाल के पापा, तू बियाह करवाए आए है कि बियाह उसट करवाए आए हो? समधी जी, बुलाओ अपने बिटिया का, जोने हमरो सब देख ली, बियाह तय होइ जाए। बिटिया हमार स्कूल गए है, 4 बजे छुट्टी हुए तब आए। कोनो बात नहीं है, हमें बिटिया पसंद है। बिना देखे बिटिया पसंद है? अबहीं तो हमार बिटिया स्कूल मा है, तू उन्हें देखबो न किहो, बिना देखे कैसे कहि दियो कि हमें बिटिया पसंद है? चाहे जौन कहो, हमें बिटिया पसंद है, हमें बिना देखे बिटिया पसंद है। देखत है बड़की दीदी, ई करेठवा का बिना बिटिया देखे कहत है हमें बिटिया पसंद है। जब से बियाहे के सुना है, तब से ई करेठवा नास काटा बौरान है, एकरे कुछ सुझावो नाहीं करत है कि का कहे चाही, का नाहीं कहे चाही। लड़िकवा कहा दियो, लड़िका तो मजाक करत है, भला केहू बिना बिटिया देखे कैसे पसंद कइ सकत है? तोरे सब परेशान ना हो, हमरे सब रुका रहब, जब बिटिया आए तब देख के जाब। हाँ, हमरे सबका कोनो दिक्कत परेशानी नाहीं बाय। जब बिटिया आए तब बिटिया देख के हमरे सब जाब, तब तक हमरे सब रुका रहब। बिटिया हमार सुंदर है, सुशील है, सीधी है, एक्के दाईं पसंद आइ जाए आप सबका, आप सब परेशान ना हो। हमार बिटिया तोहरे सबका तुरंते पसंद आइ जाए, रुका रहा बिटिया आवे तक। जब तक हमार बिटिया आवत है तब तक तोरे सब खाए पी लियो। हमरे सब घरा से खाए पी के निकला है, बिटिया के देख लीन जाए तब फिर खावा पिया जाए। बिटिया देखे के लिए 4 बजे का, हम तो पूरा साल बैठा रही। लड़िका हमार बड़ा मजाकी बाय, ओकरे बात पे केहू ध्यान न दिया जाओ। चलो जब सब सही है तो आज ये सब तय तो काम होइ जाए। हाँ सही है माँ, हमरे सबका तो लड़िका पसंद है, बाकी सब तो तोहरे सबके ऊपर है। तोहरे सबका बिटिया पसंद आइ जाए तो तय तो काम कइ लीन जाए। जब तक बिटिया नाहीं आवत है तब तक पंडित जी का बुला लीन जाए, जोने साथे साथ बिचरवा लीन जाए। पहिले बिटिया देख लियो, पसंद कइ ले तो पंडित का बुला लियब हम। लियो हमार बिटिया आइ गे पढ़ि के, देखत जाओ सब। हमें तो बिटिया पसंद है। अरे सार नहीं के, पहिले सबका पसंद कइ ले तो बिटिया, तब तू कहा, तुहें तो बिना देखेन बिटिया पसंद रही। हमरे सबका तो बिटिया पसंद है, बिटिया से पूछ लियो कि बिटिया के लड़िका पसंद है कि नाहीं। बिटिया, तुहें लड़िका पसंद है? हमें नाहीं पसंद है पापा। बिटिया, लड़िका तो नीक है, काहे नाहीं पसंद है तुहें? तो सुनो मम्मी, काहे नाहीं पसंद है। सांवला बनना पसंद नहीं है, पसंद नहीं है। जांच करो मम्मी, लोफड़ तो नहीं है। जांच करो मम्मी, लोफड़ तो नहीं है। सांवला बनना पसंद नहीं है, पसंद नहीं है। जांच करो मम्मी, लोफड़ तो नहीं है। जांच करो मम्मी, लोफड़ तो नहीं है। बेंदी ले आए हो, लोकल तो नहीं है, लोकल तो नहीं है। जांच करो मम्मी, पीतल तो नहीं है। जांच करो मम्मी, पीतल तो नहीं है। झुमका ले आए हो, लोकल तो नहीं है, लोकल तो नहीं है। जांच करो चाची, पीतल तो नहीं है। जांच करो चाची, पीतल तो नहीं है। चेन ले आए हो, लोकल तो नहीं है, लोकल तो नहीं है। जांच करो भाभी, पीतल तो नहीं है। जांच करो भाभी, पीतल तो नहीं है। सांवला बनना पसंद नहीं है, पसंद नहीं है। जांच करो मम्मी, लोफड़ तो नहीं है। जांच करो मम्मी, लोफड़ तो नहीं है। का करी समधिन जी, बिटिया हमार कहत बाय कि हमें लड़िका पसंदे नाई बाय, तो बियाह कैसे होई? हम तो ये बिटिया से बियाह करब, चाहे जौन होइ जाए। चुप सार नहीं के, बिटिया इन्हें नाहीं पसंद करत बाय, तब्बो कहत बाय कि हमें बिटिया पसंद बाय, इज्जतिया हमार लइ लियत बाय। बिटिया, तुहें लड़िका काहे नाहीं पसंद बाय? लड़िका केतना सोझ बाय, पैसा कौड़ी कमात है, और का चाही? हम कहि दिहन कि हमें करिया लड़िका नाहीं पसंद बाय, हम गायुक सुनाइ दिहन, तब्बो सब हमसे पूछत बाय। बड़की मम्मी, हमार बियाह करवा दियो, हमें तो बिटिया खूब नीक लाग। चुप करेठवा नास काटा नहीं के, तुहें बिटिया पसंद बाय, तू बिटिया के नाहीं पसंद है। कब्बे से बिटिया कहत बा हमें नाहीं पसंद है लड़िका, करिया बाय, और तू सबके इज्जतिया लइ लियत है कि हमें बिटिया पसंद बाय, हमें बिटिया पसंद बाय। चलो उठो यहाँ से। आप सब रिसियावा ना जाए, हम बिटिया के अपने समझाउब। का बिटिया के समझाइबू? जब बिटिया के लड़िका नाई पसंद बाय, तो जबरदस्ती बियाह करे बिना कौन काज है?